अभी मजा आएगा ना भिड़ू। अब उधार केहू क देब न, चाहे जवन होइ जाए, कौनो तरह से व्यवस्था कइ के आपन दुकान चालू करे। इतना दिन हमार दुकान बंद रही, अब एक पैसा के उधार न करब, चाहे हमरी सामान केहू ले, चाहे जिन ले, उधार एकदम बंद। उधार देत देत एकदम हमार दुकान खंखर होइ गई रही। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ए भैया, 1 किलो निरमा दे तो, मेहरारू कपड़ा धोवत बा। खाली निरमा? हाँ, खाली निरमा दे दे। पैसो देबा? अरे भैया, पैंटवा ना पहरे है, पैंटवा में पैसो बा। अबे आवत है, देख है। नहीं भाई, सामान हम ना देब, जा। जा पैंट पहन के आवा और पैसा लेके आवा, तब देब सामान, जा। चला, वो उधार ले, फाट दिने से। मैं दुकान खोला देरी ना, उधार ले चालू कर दे। कहो काका, दुकनिये खोले हन का? चली कुछ उधारे ले ली। खोले हैं आज। अभी मजा आएगा ना भिड़ू। काका जय राम। जय राम भैया, जय राम। और बहुत दिन बाद दुकनिये खोला राजू, इतना दिन से बंद रहे, 2-3 महीने से देखे। अरे भाई, उधार देत देत हमार दुकान एकदम बंद होइ गई रही है। कौनो तरह सामान के व्यवस्था कर भैया, कुल दुकान फिर सजाए है। अब उधार हम केहू के देब ना। काका, हमरे बाबू पठाएन, 1 किलो रिफाइन दे देता, 1 किलो चीनी, हमरे रिश्तेदार आए रहेन। तू राजू नहीं फिर चला आया उधार है नहीं। तोहार बाप जौन बा 5000 रुपये उधार कह रहा है, आज तक ना नाई कटाए बा। और हमको देखे भी सामने से मुहार कइ लेते हैं और चला आया उधार आ रहे तू नहीं। राजू, अइहैं दे देहैं, का रोबात है? चुप रहा राजू, का वो दे देहैं? सामने वो भी ना करके हमको उधार दे देहैं। ना देबा तब? नहीं, हम उधार ना दे। ठीक, जात है, देख लिए तो राजू। हाँ, देख ले बस तू, चला उधार, फाट दिने चला उधार ले ले जाए, दुकान खोल दे हैं। उधार दे दे, सारे हमार दुकान बंद हो जात, 2 महीने के बाद दुकान खोलत है। चला ही उधार ले, लगाबो ना कर देंगे सब जौन बा। ये सब ग्राहक।